तोर सबेरे से फरमाइश सुनत सुनत ना हमार कपार दुखइ लाग और मुँह फुलाइ के बैठी हऊ। अच्छा ई बताओ, बियाह से पहिले तू का कहे रहू? कहे रहू, "हे करेजा, हमसे बियाह होइ जाए, तू मड़ई तर रहबा, लेके मड़ई तर रहा, पिपरे तर रहबा, पिपरे तर रहा, पेड़े तर रहबा, पेड़े तर रहा, हमें कौनो चीज न चाहे, सिंगार पटार, तू ही हमार सिंगार है।" और आज, आज 2000-3000 रुपया मांगत हऊ का? अब बहिन 2-3 हजार मांगत हई, समझ में आयल? हमें 1.5 लाख के गहना चाहिए, हार चाहिए, और हमें मेकअप किट चाहिए। लगभग ओकर दाम है 25,000 रुपया, पूरा मेकअप लेहले के बाद। मॉडर्न जमाना है, प्यार गल तेल लेबै। तब ऐसा ना हो ना। का? एक किडनी में होइ जाए कि दुनो किडनी निकलवावे के होए? दुनो निकलवावे के होई। तो केकरे साथे मरवाइबू रतिया के? भगवती माई ले जाए। जब प्यार करता रही, प्यार करता रही, अब मॉडर्न जमाना आला, जब पागल रहली, बचन भुलाइ गेली बियाह। अरे तैके कवन सार सिखावत पढ़ावत बा इतना, आय? तोरे कान भरत बा। क्यों ना भरत है? मोबाइल में इतना बढ़िया बढ़िया आवत है, देखात ना। ओहो, सरवा मोबाइलिया ही देखता है, बहुत बड़ी गलती कइ दे। मोबाइल लाइ दे, चाहे कीपैड रही, बहुत बढ़िया रही। जब से सरवा एक एक हाथ के एंड्रॉइड आएगा, मोबाइल घसकाए घसकाए, घसकाए घसकाए। एक सरवा फ्लिपकार्ट वाला, एक मिला देख जात बा, एक मिला लेके आवत बा। अरे जा, तू बेच नइबू, घर दुआर बेच नइबू। तोहू बेच नहीं।